हट, मारा, मारा। ए! तोका देखात ना बाटा, हमरे कइती बहारत बाटू? तोका ना देखात है हमका? हमका तो देखात बा, वो कितनी पाती गिरी बा, तोहरेन पेड़ या, तोहरेन कइती जब बहार के कह देत ही हम। हम आपन बहारती बहारे जाब, का तू रहा। ए, सुन ले, समझ जा, ठीक बा, एक ना समझाए। तू हमरे कइती ना आवना, वही रहा, का करे, मुँह बतला। तू हमका धक्का देबू, आए, कैसे धक्का देबू? नहीं, तू हमका धक्का देबू। तू अपने बहुत ज्यादा अपने मन खाई के बाटू, रुक के तो हम बताई। का भाई हो, का तनन, खट, खट, का भाई तू सब दिन ये करती है, हैं? खट। तो आज के बुढ़वा जवान देखा था, तू सब दिन यहाँ लड़ाई करती है। तू का करे आइन बाटे, यहाँ से हट जाइन गम बते, बहुत अपने मन खाई के बाटे। तू हम बताई, तू का करे? ओकरे मुँह का करे लागत है, हैं? इनका ना समझाए सकत बाटे, हैं? सारा पाती अपने कइती बहार के करत बाटी ने। ए, का बा, हम सुनत ही मार होत क्या है? अरे सुनत ना है तो ए छिलिया, अनहरान होवा तो या बाटी हियाँ खुरुर खुरुर बहार है। तहार पेड़ा तोहरे का दिक्कत है, हमरे का दिक्कत है तू? हाँ तो जाए, तोरे कइती जाबे करे। हमार पेड़ा हम कटवा लेते हैं, कटवा लेबे। काहे कटवा लेबे? का फिर कैसे कहत नहीं हमार पेड़ा? पेड़ अरे वो है वाले, यार आ रहा, वो है वाले। हाँ तो हवा चले तो उड़ के न जाए, तोहरो जात है। कैसे उड़ के आए? टटिया बांधिला, ठीक बा? ये चटकीला, ज्यादा ना बोलना, ये मुंह डाल दे राठवा। छोड़ दे तुरंत है, बता देता है, अगर ई राठा पाटा ना दिखाया। पहले तू मेहरारू के अपने तोड़ा, ओकरे बाद हम काया तोड़ा। ओसी जीती नहीं पहुंचा। ए, जहाँ तहाँ घर दुआर हो जा लड़ा, ठीक बा? हियाँ आ बेटा ससुरारी, तो ससुरारी में रहा, ठीक बा? हाँ, तो हमरे सड़ुआनी के बोलू जिन, ठीक है ना? तू जने मिली भगत है ना, का चुप रही है? बहुत ज्यादा गपर गपर करे लागत है तै। खड़ा ही हम तो काहे तो बोलती है। हाँ, तो ले बोला, तू ही बोल। जैसे नमो बा चटकीला, वैसे मुहनो बा इनके। इनका देखत बाटे, इनका ना समझा सकत बाटे तू तनी के। का समझाए, सही तो कहा था। ए, तो न दुनाई ना ठुका। अरे, कसम दे रहू, बता दे, तहना भाई, मूड खराब हो गया तो भाई, फिर सही कह दे भाई, हम एक एक जनी का। तू सही रहा, ठीक है ना, सारे सारे खा रहा। एक बात सुन ला जीजा, हियाँ ससुरारी में आइ के रोब ना जमाया। कैसे ना नहीं तो कौनो दिन लिया जाए के जंगल हट जाम ना, वो मरान मरवाओ भैया बा मनई। बता देता। जानता अबे हमका जनते नहीं। तोहिन गुंडा पाले, हम 20 गुंडा पाले, ठीक है ना? तो हाँ, गुंडी आवत तक तोहरे घरे से ना, तो ये तो हाँ मुंडी मुंडी होइ जाए। इनका जान ले। उठाई गिर बना बाटे, नहीं देखत ना, हाँ? तो का बोलत है तै? उठाई गिर। उठाई गिर बोलबे? अरे यार, रमू रहता, तू घरे परिवार में झगड़ा करता। तोड़ ताड़ के भाई बताए तो का भाई हम। हम खुद तोड़ ताड़ के भी बताई तो का। अरे, बिना मतलब के पड़ोसी पड़ोसी के ना लड़े के चाही। ए चुड़ैलियो, सुधर जाना है, ठीक है ना? अरे ये यार, हम इनका शांत करे, तिनके मुँह चालू हो जात है। बढ़िया बाटो, हमका ए, ज्यादा कपर कपर ना है, बता देता तो कहीं हिंसा कूरा ना ले क्या जौन चली आए बाटू मुँह उठाए। अरे तो यार, हम इनका शांत बा, तू सब कचर कचर करे एक बात सुन ले यार। का बा? तू इनका समझाइला ना ठीक होई ना। का समझाई बतावता? के का भा, का बतिया है? इनहु के समझाई ले। हाँ, इनका मुजिन समझाया कैसे चलत बा? ए, हम फालतू ना बोले, ठीक बा? एक शब्द ना बोल ज्यादा। ए, जीजा, ए, पहले, पहले एक डंडा पहले रुका। तू शांत रहा यार, तू कैसा बिना लड़त आया? यार, देखा था, खरौचा से मारत रहना मेरा सड़ुआनी का। अच्छे, तो हाँ, सड़ुआनी खरौचा से मारत रहे, बहुत खा लिया ना। हाँ, खा ले लिया। आए बैठू बिलार इस मुँह ले। हमका आँख दिन देखा ना, आँखियाँ निकाल ले, बता दे। हाँ, निकालता है, हाँ। निकालता है। अरे यार, छोड़ के इज्जत से बात करा, नहीं भाई, मार, मार सही कह दे। ए, तू कैसे मारबे? तू तीन जन होइ गए। हाँ, लाओ लाठी लाओ तो। तू लठिया लाबू का खड़ी है? मारा, मारा। ए! हम कहा थे, हट जा, जा, आगे क्यों ना है, बता दे नहीं। अरे, हम अबे कहा था, सुधर गया, तुझने पट्टीदार है यहाँ, ठीक है? अरे, अट्टी ना पट्टीदार, ये सब पट्टीदार जा, तेल ले। हाँ, तो अरे नहीं, तू चला जा तेल ले। जौन चैला लेके आए बेटे मारे ना, एक मुसरा लाग जा ना, खून गिरे लागे, यो जान ले। नहीं, चैलवा जौन आटे लगबे न करे ना। ये चक्का के दिखाई का आई? ए हो, ये लो तन कम बताई। अरे, अरे, हम बोला के 100 नंबर बता। अरे, 100 नंबर तो है, हियाँ काम न दे। पहले आज पूछे, तू हियाँ का करे आया, कटार छोड़े? ससुरारी आया ही, वैसे ना आया ही घूमे। ससुरारी आया, झगड़ा करबे, फंसवाए दे, तो का ना तू तेल ले पड़ा रहबे। तू हियाँ खड़ा रहो, कहीं जाए के नहीं ना। जौने सारे का मुँह ना देखे चाही, तू ओकरे दुआरे चढ़ के गा लड़त है। अरे तो देवाल उठवाई ले ना, मुँह ना देखे को, का करे? देवाल ना उठवाओ तो। क्या बोलती है? भाई निहा दिया है। सुपुआ बोलत बोलत चलनियो बोलत, जेकरे 72 छेद बा। अरे चला तू मार भाई बाटू जौन आता है। अब अरे चला कौने जाए। बात पे लड़े हता? हम बहारत रहे, एनहु बहारत रहे, हमार पाती, हम करे कह दी, तोरे पेड़े के पाती, तोहरे का करबे हम। हमरे कहते जब करे चले ओए, चले। पेड़े के पाती आए बान, मिलाई जाए आम साम। हाँ, नहीं, हमार जमुनी नी बा। जमुनी बा, एका जतनी डार हमरे कहती आए बा। एका सब भियान के भियान कट जाए चाही। ठीक है? नहीं, काट दा, तोरे हिम्मत हो त काट दा, सुबेरे बोला दे फॉरेस्ट ऑफिसर आए तोहका उठा ले। हाँ, बोला दे, डार छन गावे कठौती सब का बा। कह दे, भाई दिक्कत है, हमरे बहनी बियाह पड़ा। तू काटे रहता है हियाँ से, हम काट दे हियाँ से। अरे चला, तोरे साथ बहुत देखे ही, जे दूसरे ताई गड़हा खोदत ना, एक दिन खुदे बाहर आता है। अरे, देगी ना ते तू। अरे चला। ए साले साहब, शांत रहा यार। रहा तो के कहती हम बताओ, कौन चक्कर में बैठो? का बताऊँ, जा तू भागा। अरे चुप रह तू। डेराई चला गए, तू जा, चली जा, भागा। अच्छा, डेराई चला गए, कहाँ गया? सुनत बाटे तो का गाल बाटे, डेराई चला गया। तू काहे भाग जाते हैं? देखतिया कचवा, मारे तुझे मुंह ना टूट गया। आज तो हिम्मत मार के दिखाओ, मार के दिखाओ, हाय हिम्मत, हाँ, मार, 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 हाय हिम्मत, मार के। ए, सुना, ई बोतल खाली बा, अबे भरा हो तो पावर दिखा देते ना पर। हाँ, ये पे होता आधा, आधा हो तो फोड़ दे थोपड़ा। हाँ। भाई, कहा था? पहले बता देला, वे कहा था, सब दिन पी के बेवड़ापन करे, हाँ, समझा ले, इनका समझा ले, ठीक बा? कलेक्टर बन गया, हाँ? अरे, कलेक्टर ना बनाई, जौनी में जाई, मान सम्मान है, तोहका देखते मान, कहिए या सार बेवड़वा जाता है। अरे चला यार, बेवड़ा का कहत है? का कहत है हम? का कहत है? जौनी की जात है, कहिए चोरवा आ जाता है। हाँ। बकरी चोराए ले रहा है। अरे चला, उहे निहा दिया, चला। बकरी चोर। अरे चला जा, नहीं जवन तैले ना मारा, मारा तू। मारा, मारा कह के सारे। इनका सारे इनका मारे पड़ता है हो। अब ये खान मार दी के थौला बाटन ना, मुंह भर माटी खा ली। ज्यादा ना टें टें ने करा, ठीक बा? चुप मार के निकल जा हियां से। चला तू अंदर आ। का अंदर चली? ये बिना कहीं बोतल भरी रह चाहिए घरे में। कोनो बात ना, बस जा दू चार ठे लाई के घरे में रख लिया। का हो पट्टीदारी जीजा, तनिक का यार, वाद विवाद होइ गया यार, तुम मुँह फुलाए के बैठ गया है यार। का करी ना, तू हमका मार देबे? अरे यार, अब मेहरारू रही, ओकरे सामने तनिक बोले के पड़ गवा, जानता है कि नाहीं? हाँ, वह जिंदगी में मेहरारू कहा करे बस। अरे तो हम कहत हई यार, जात रहे, असल में हमरे पास 50 रुपया रहिस हे, 25 रुपया कम पड़ती है, नाहीं तो भाई यार काम होइ जात दुइनो जने का। अरे तो यार, 25 हमरे लगे है। 25 तोरे लगे है? हाँ। चला फिर दुइनो जने काम होइ जे। और लेकिन भाई देखा जीजा, रिसियाया जिन भाई, जौन बात विवाद भा है, एमा रिसियाया ना। लेकिन कहो, एमा कौनो चाल त ना है, ना लिया चल के पियाए के हुआँ मारा हमका। अरे यार, चाल ना चूल, तू तो कैसे शंका करत है यार, हमरे ऊपर शंका करत है तू? नहीं, चला ठीक है, आया तो सारे। और एक चीज। हाँ। तोहका ओहमत भाई एक ही पैक दे, 75 आई, नहीं तू पता चला ज्यादा पी लिया, ओवर होइ जाए, दिक्कत होइ जाए। ठीक है, जा फिर पी ले, हम जाबे ना। अरे यार, 25 मिलावत है यार, 50 हम मिलाउब ना। नहीं, तू जा पी ले, हम ना मिलाउब, हमका पिए के होता, हम अकेले जाए पी ले। अरे यार जीजा, नाराज ना हो, खड़ा हो, बताई, खड़ा हो पहले। आधी पियब, आधी तू, बरोबर बरोबर। चला ठीक है, कौनो बात ना, नहीं आधी पी ले है। हाँ, चलो। अरे 10 ज्यादा लगा देबे, 15 सारे तो है तू। अरे तो का यार जीजा, अब उ 75 ही लेके बाद चखनवो का तो होए के चाही। हाँ, 75 ही लेके बाद आधी में फिर कहबे, "जीजा, जीजा, जीजा, एक छो ले ले।" अरे यार, सुनाई देता जब ना तब। पैसवा तो रखे ना यार। चला, आ चली। कहो चोन्नर, रुका। का बा हो, कौनो काम से जात रही थी यार, तू सब टोक देता। अगर भाई साहब काम ना भवा, ठीक है ना? अरे हम कहत रहे हैं। हाँ। तोहरे जीजा और कल्लू त कलिए लड़त रहे ना, देखत ही साथे ठेको अब गा हाँ दोनों जने। अरे यार का बताई यार, अब बतावा, हमरे जीजा हम बड़ा खुरपंची यार, मैं एक पैक अंदर जाए नसाई जइहें, कलुए फिर जौन आटे गरमाइहें यार। का बताई, ये दू जने कबो सुधरिहें ना यार। उहे हम सोचत रहे यार, कलिए दोनों जने बढ़िया खूब मार और कर लाठी ओठी उठा ले रहे ना, देखत ही दोनों जने हंसत खेलत जात हैं ठेका कइती। अरे भैया का बताई, जानते ना इनका दू जने पियाऊ केतना झगड़ा होइ जाए, बदियम सारे ने खोइन जात हैं। हाँ, ई बात सही कहा था। अब बतावा, कल लाठी लग तउआ रहन मारे पीटे का, आज चला होइ गया हाँ गुड़ चूटा, चला गया ठेका चौका है। हाँ। का बताई, रुका जात है भाई, हम चटकीला के समझाई देई थी, अगर कुछ अंट संट कहे ना तो लाठी से बात करब, मुँह तो चलबे न करे हमार। चला ठीक है। एक जने कहे मचाना बना दो ऊपरी रखे बिना, मगर उनका सुनात नाय। ए गली ओ गली घूमस फुर्सत ना पइहें। अगर बारिश भय, अगर हमार ऊपरी भीज, तो इनका हम उपवासे सोउबो करब, कोनो चक्कर में बाटे। ए चटकीला यार, तोहरे कुछ समझ में आवत कि नाय आवत, बतावत यह। तू हमरे हियाँ लड़े चला आए बाटे, हैं? घर रहा होते। लड़े नाय चला आया, ई बताए, अपने गवहिया के रोक लिया। का रोक ली है? केथा बिना रोक ली उनका, बतावा तू हमका। का कइले है बाटे नो? अरे चढ़ी ना, चली आवा ऊपरा, ठीक है? यहाँ हम लड़ाई करे ना आई, तोका समझावे आई। कल जौन अटे तब वहाँ रहन, लाठी डंडा निकाले रहन, मार पीट करे बिना। आज जौन अटे हमरे जीजा के लिया के चला गए ठेका प दारू चोके। का? दारू चोके गा हाँ दोनों जने। ओए दारू ना पिए गा बाटेन, तोरे जीजा लिया के गए होइहैं, ठीक बा? उन्हीं के हाथ भरे के जीभ ही ब्या। अरे चला, बतावत या, वो तो फूल सूंघतन, पीते ना, देखित ना जैसे हम। हाँ, तो पियत हन तो घरे लायक पियत हन, ठीक बा? तोरे जीजा के ना कुल गाँव में गोहार ना कर देन कि आज हम पियत ही, पियत ही। अरे तो ज्यादा जिन बोला, बता देत ही तोका, ठीक है? नहीं तो का करबे आए? कुछ करे के ना, ठीक है? तोहरे घर बर्बाद होए, हमारे ना होए, और छूट दे, हम तो कहते ही ना, घरे का जौन अटे रिश्तेदारियों में ले जावा करा, परछी में डाल दे देवा करा, चौंकी लेवा करा। आ तो चुप मार के हियाँ से निकल जाना, ठीक है ना, इहो जान ला, ठीक बा? हम तो निकरिन जात ही, एक बात इहो ध्यान दे द्या, अगर पी के आए दोनों जने कोनो नौटंकी केहेन, ठीक है ना, बताए देत ही। हाँ, तू अपने जीजा के समझा ला, उनका हम समझा देब, ठीक बा? समझाए बाटू, पी के जौन अटे आव बाव बक्कत हन त होत पाए तरे आई जात, दिमाग काम ना करत, का करी ना का, तब तक दौड़ी जाबू काका के लगे, काका, एक जने चौक के आए बाटे, चला सम्हारा। पहली बात तो मटकिया जिन, बता दे, ठीक बा? वो हमार काका है, उनके खिया ना जब तो केकरे खिया जाबा? अरे, उहे तो नियाज गया जौन अटे। इस कही तो उनका दबाव रखा कि जौन अटे मड़बन ना हो पावे। अपनो तो अपना बर्बाद होता, हमरा जीजा को ले जाके बर्बाद करता है। तोरे जीजा के सारा खुरपंची यार, ठीक बा? उन्हें इशारा में बुलाए होइहैं उनका। इशारा ना पिसारा, हमरे जीजा रिसियार रहे, नो बगली के चला जाए तो उनका जौन ना बुलावत रहे। और तू जो तो जौन कुकुरो खर सुंघियावत पहुंच जात होइहैं। जीजा, ये जीजा। तू उनका कुकुर बोलत बाटे, और हमें कुछ बा ना, नहीं तो का फोड़ डाली, तुम यो जान ले। अरे चला, जेका फोड़े का, ओका फोड़ी ना पाओ, हमका चली यहाँ फोड़। चुप मार के चला जा, बस बता देते तो का। हाथ लगाए के हाथ कलम चाहिए। हियाँ आवा।